कहो प्रधान। हाँ। आज यार मन कहत बा इंग्लिश टू इंग्लिश बात कर लीन जाए। तो एहमा कौन बात यह यार? हाँ। पैसे ले जा, 350 रुपये ले जा, आधा ले आवा बनाई सारे के। हाँ, इंग्लिश इंग्लिश बात की जाए। हाँ, मिलावा, मिलावा, जल्दी मिलावा का। रह गया यार प्रधान। जयराम प्रधान। जयराम भैया, जयराम। प्रधान, ई बतावा, जौन तू हमरे दुआरवा टोटिया लगवाए बाटे, ओका मुँह देखे खातिर लगवाया है? क्या? देखा था, अभी बोरिंग चलता है ये। बोरिंग चलता है ये। जब ई मोटर सही पानी उठाई ले, सप्लाई तोहरे घरे पहुँच जाए। अच्छा। देखा था आया? देखा था कितना बालू देत बा? अच्छा। हाँ, प्रधान टुल्लू चल रहा है बराबर। सही बात है। चंदा, पानी उनी दी भैया? नहीं, पानी जिंदा हमका। हाँ। पानी हमरे पहले ओका लेके आवा हुआँ। अरे यार, देखा था, अबे मोटर चल रहा है, जब जो ना है, पानी साफ उठा ले, सप्लाई चालू हो जाए। सही बात है, सही बात है। कब उठा है? भाई। ले प्रधान। गजब टोपी बा यार। देखा था, सफात ना पानी थोड़ा। असल में का है भैया ना, प्रधान जी हमरे जो ना है, बिना नशा के ज्यादा रही नहीं पहुँचे। प्रधान जी जय राम, हमार खड़ंजो कब बिछे? देखा था ना, चिमनी धुआं निकला था ही ने, जब इनके पड़ी गए, खड़ंजा बिछ गए तोहरे दुआरे, ठीक है? सही कहा था। समझे? अब देखा था, प्रधान जी के हमरे गोड़, 6 नंबर चप्पल लागत है, लेडीज छाप। जौने रास्ता चला जाए, वो राजमार्ग बन जाए, राजमार्ग का उजाला नेशनल हाईवे बन जाए पूरा। सही कहा था। हाँ? हाँ। आ काम हो जाए। आ जान लो भैया, सब कुछ हमारे ही है, जो नहीं चाहिए सब हो जाता है। ठीक। जानता है? ठीक। प्रधान वाले यही, ये हमारा दाहिना हाथ, हाँ जान ले, दाहिना गोड़, दाहिना हाथ, जो नहीं चाहिए सब हो जाता है। जौन जौन तू मनाई रखे है ना, एक दिन तो जूता के माला पहनावा जावा, जान ले। देखा भैया, पूरा गांव हमका गरियावत है, पूरा समाज गरियावत है, जानता है? हियाँ तक हमारा मेहरारू हमका गरियावत है। सबको सुनता है भैया हो। का हो, तुम्हारा साथ देबे कि नहीं? बिल्कुल तोहार साथ देब। जवन जूता के माला पहिराई जाए प्रधान, उ जूता के माला हम लेके आऊ। गजब बेइज्जती। और जौने गदहा तू घुमावा जावे, उ गदहा पकड़ के हम लेके आऊ। बता ना। ठीक है? और जौन करिखा है, करिखा हम खुद अपने हाथ से तोहरे मुँह में लगाऊ। अच्छा? पूरा साथ दे। चला प्रधान, चलते। चला। प्रधान जी, ये सारे यार टेंशन नहीं, नहीं, कहता जाए के ले आई ली, तो बहिनी इंग्लिश टू इंग्लिश बात होई। हाँ, जा ले ले, आज इंग्लिश टू इंग्लिश बात होई।